अरे यार, ई मेहरारू हमार जौन यहाँ तंग कर दिया छिनार। जब कहे पपीता खाए मन है बनाए दे, तहिन जा पलकी उचार लावा। रो रो छिनारी के पलकी। जात है यार, लइके अब बोलिए चब्बो करब इनके। शाबाश बेटा। बहुत होइ गया है। बहुत बढ़िया मुन्ना। यही में इतनी घासो होइ गया है। का हो? का तोरी आ गयो का? का भा? तोसी पलकी भी पाती रही, तू कट गया है। अरे हमें कौन पलकी है, कौन मूरी है, कौन सरसों जनात है? आवा, आवा तू ही देख लिया। हम तो देखत ही। का देखत है? हमका तोरे को हम तोरी लीप, लेकिन तू का कहत पलकी नहीं तोड़ पावत है। खाया आज दीवाल के माटी तू। जा न तोरा अब, बनाबू आज तू। नहाया न धोया मलिछोर की तरह बना रहा था, का कहत पलकी कहे दुई पाती तोरे को का। हाँ। पलकी नहीं तोड़ पावत है। हाँ? अरे यार, हम कहे सक पपीता सब्जी बनाए दिया, तू ना जा सकतो खेते में? अरे तो का, तू ना जा सकते, मतलब हम नहीं गए, ठीक है, लेकिन तू ना जा सकते। इतनी ठंडी लागत है, के जाए हुआँ? ठंडी लागत है। और का? सुबेरे उठी, नहाई धोई, चूल्हा चौका सारा काम करते हैं। के कहे तोका नहाए के? के कहे तोका नहाए के? तोरे बुढ़ऊ। बुढ़ऊ का कहिए तो थोड़ चला घरे, साग वाग न बने। काहे ना बने? तोड़ा नहीं तो आज तुहिन को तोड़ब आज हम ही। हम न जाब खेते में, ज्यादा बोलबू तो हम मरबो करब ही। के का? तोका और के का? जाया अपने बाप मारे, हमका जी मारा, ठीक है? आया हुआ, बस दुई पाती नहीं तोड़ पावत, हाँ, सब पैसा चला। चला तोरे तुम चला। अब वहीं चला। अब वहीं जा रहे हैं, हम उठाओ, वहीं जला नाच। चला घरे अब। आज तोका ब्यामी गाड़ू खरा उरुद बनाउब, उहै खाया। हाँ, हम सब खा ले, मुला पलकी उचारे न जाब। बाप पूत उहै खाया। हाँ, सब खा, बाप जाए खाए, जाए ना खाए, हम खाब, चला। खाया उहै दाल भात। हमका का करे का, हम तो जाके बनाई देबे। दोनों जने वैसे नहा। उनका कह दे, भैंसी कोई फोड़ डाल, वो न रही। ऐसा जाकर नहा, नहा तुरंत नहा पहले। नहा तो ना, इतनी ठंडी पड़ती है, नहाब ना। नहा ले पहले, कहा पे तो कहा। ना नहाब, जा जौन हो जाए आज। नहा तू, जा बाल्टी भरा। नहाब ना आज। कैसे ना नहाबे? हम नहाबे नहीं करब। चला नलका के लगे, हम तुरंत नहवावत है, तो का ना, बिना नहवाए छोड़ब ना। मलिच हो गया है तू। हाँ? गंदात रहा था, देखा था? कितना माटी लगाया जैकेट फैकेट में। क्यों बताए दे? का बताए दे? तू ही निकल बतावा तू बस, बेइज्जती कर दिया, चार आदमी खड़ा है। चार आदमी का, उन्हों में यार लड़का उन्हों नहा लेते सुबेरे पहर, तू वहाँ मलिक का है कि नहाओ भी नहीं, दो ठे पलकी के उहो ना तोड़ के ले, अब नहाओ भी ना नौटंकी करता हमसे। तो का, हम यहीं थे कूटिन देब आज हम। ज्यादा नहीं, ठीक है, तलाक दे दे, मुला नहाब ना हम। तलाक? हाँ। बाबुए से अपने पूछे, तलाक दिए, खाइए फिर। बाबू बना खा ली, हम खवा ले। बाबू का? हाँ। चला, आज तोका कोर्ट में बताई, चला। चला ठीक है भाई, हमहू चलते हैं, हमहू चल। बैठा है वही। अब हो जानी तो वही अकेले दोनों तू जाना था। हमका ना पता है का घर आवत हूँ, हमरो व्यवहार बनाए है। तू का बनाया हो? तो उसी पहले हमारा दोस्त रहा हो। ठीक है, बेइज्जती करवाओ तो चला। तब से रोज। हाँ, हाँ। और भैया, का हाल है? बढ़िया, बढ़िया। नमस्ते भौजी। मारा बेरामी गाड़ू। गले मिलाओ, नमस्ते करता है। देखा, हमका तो यही मिली, तो का काम मिली है? देखा तो तोरे मेहररुआ चाल का, हम तो नमस्ते न करे, गले मिलता है। फिर तो ये काम है तो। मार दे हमरे देवरे मारे तो बता देते फालतू तो का। का सारे काम देखे। भौजी देख ले, इनको मारता है। चला, आज कोर्ट में इनका चला, वही लतिया, आज तलाक लेते। हाँ, ले ले, ले ले भौजी, हम तो अरे यार, ठंडी में कहा था नहा के आ रही। पागल तो ठंडी में तलाक देता है, यहाँ ठंडी में मने मेहरारू लावता है। तलाक दे दे, मुला नहाब न भाई साहब। अच्छा, नहाए कहा दिया है? हाँ यार। तुरंत दे तलाक। अरे। जुगाड़ सेट करे ना। आई, आई, हम तो है ये। ओ जी। जल्दी कही दे, ठीक है भैया, दे तलाक दे बहन दे। हाँ यार, तलाक दे, चला जल्दी। बुलाए हैं, आवत हैं, बुलाए हैं। जाते कोर्ट में। चला। चला, चला। तुरंत, तुरंत कोर्ट में चला। चला, वहीं बताए तो का। चला, आज बताए तू। तो खाया हो जा, अच्छा पता है कुछ। इनका जा दिखा। अबे तलाक नहीं भाई, तब वो दिखा था। ई देवर हमार है, ठीक है, तो सबने दोनों फालतू जरूरी है। क्या आई जब कही ले। नमस्कार भाई, और का हाल है? ठीक है, ठीक है। और ठीक है, ठीक है। छुटपुआ कहाँ लिया गया है? अरे यार, ये सब गवाह है। अरे, बहुत हरामी टाइप का है यार, मेरा बगल खड़ा हुआ, खड़ा हुआ है। का बा हो? अरे यार, तई यार, तलाक दिवाओ का मेहररुआ से। अरे यार, ठंडी में का तलाक दिया? अरे यार। बताया हुआ है। ये टाइप का माहौल समझावत है। देखा था हम। मेहरारू लावत है, वही तो, दिमाग ना रहेगा तोरे। अरे यार, ठंडी में कहात बा नहा। लेकिन यह बात सही कहा था। सही कहा था, हम ना नहाए 10 दिन से, अब इनके समझ में ना आवत। तारो मेहरारू कहा कबो नहाए का? नहीं यार, हम नहावे नहीं करी। के नहाए, मर गया तो। वह तो यार। ठंडी है, कहीं ऐंठ जाब तो होइ जाए, तेरा ही खा ली है सब। सवेरे कहे जानता वकील साहब? हाँ। सवेरे कहे सब पैसा दाल बनाए जा। हाँ। कहत या जा पलकी तोड़ लावा। ते का करत रही? ए घरे में लरी यहाँ मोबाइल चलावत, इंस्टाग्राम अंगुरी से देखत यहाँ। और मोबाइल दे दे लाए के। अरे यार, हम ना दे यार, इनके अम्मा हरे लाए दी। तू ही दे हो बे, हमसे झूठ ना बोला ससुर। नहीं यार। तू अहे सारे बीचे में। बीचे में बहुत बोलत है। अब भाई पिटबो करे, बोका मारता है, हमरे तो फालतू नौटंकी अरे यार, ये बहुत तेज मेहरारू है, के का या तोहरे या कि और? अरे यार, हमरे यार पूरा मूड़े चढ़ गया है यार। हाँ। हमरे बाबू एक असर पे चढ़ा दे हैं। हाँ, बाबू तोरे लाड खाई गए हैं। तोरे चढ़ी है। इनका अब ठीक है, पेपर ऊपर तैयार करा, गवाहदार बुलाओ फिर। गवाहदार नहीं, तू सब भैया गवाह लेबे। हाँ, हाँ, अरे भैया, अरे यार, तोहरे बिना यार। तू लेबे भैया गवाह? हाँ यार, हम तो ले। या तू गवाह, हाँ भैया। कहाँ से ले यार, वो तो अबे चपका जात रहन। नहीं लेबे ना भैया। कहीं वो अपने काम तो नहीं बनावता है। कहूँ निगाह गंदी लागत बता है। भौजी देख ले, हमका घूरत आए। ठीक है, तू हमरे लगे खड़ा है, इनका तलाक हो जाएगा भाई, इनका चापे जाए। हाँ यार। ये अपन काम आज तो का चप्पले, चप्पले मारा, दीवारे मारे यहाँ तू हमरे। आज तो हियाँ ए, हियाँ ज्यादा घुर्रा ना भाई, पुलिस बुला, गुड्डू सोटा मरवाओ, सही हो जाओ। चला अच्छा, पेपर तैयार करते हैं। नाम बताओ अपना। रंजीत। तुम बताओ। कमीनी। कमीनी? नाम है जब कमीनी, बियाह कैसे कैला है यार? अरे यार, नहीं, मेरे बाबू बता दे ना कि सार आए रहा, अगुआ सार कहत बहुत अच्छी लड़की है। पैसों चक्कर में करे है। पैसों का कटहर दिए ने। सही बताओ, कितना लेहे रहे है? अरे यार, कुछ ना दे रहे हैं यार इन्हन। काहे ना दे रहे हैं? कहीं बिटिया लाइया बहुत नीक किया है। हाँ। हमके ठीक है, नीक है। हियाँ नाच नचावत बा यार। नाच नचावत यहाँ। इनका बताई थी, चला। तो हो फालतू बोलता, तू फीस न लेबे का, जौन मार दिमाग लगावत हा? तो अब फीसो न देब का? हमसे का मतलब, हम तो बना देते हैं पेपर, अब तलाक नामक दिक्कत है तुम्हें। ले साइन मारा यार, होई गया तो हाथ से। चला मारा। पहले बताओ पैसा कितना ले जाता मार। हट जा। ले, उस साइड लौट के। ले, साइन करा। नहीं अबे कहूँ दूसरे जगह हेरे है का इतना? अरे नहीं यार, ये बहुत तंग कर दे यार। हाँ। अरे वकील साहब, तूने कर दिया। हाँ। चल मारे। जन ये चला, साइन मारा। मार। पहले का कहत हन, पैसा कितना लेबे, का बताओ, तलाक देवा तो वही हिसाब से बात करा हमसे। पैसा से इनसे का मतलब है यार? तू देबू पैसवा? नहीं, तोरे अब्बा ही हैं, जौन हुआँ खां खां करत रहत हिन दिन भर। पैसा धनका दे का है? इनका ज्यादा जल्दी है यार, तलाक। हाँ। कहूँ जुगाड़ उगाड़ सेट करे है का, मार जल्दी से साइन कर दिया, तोका पलकी उचारे कह रहे हैं तो तू वो ना करे, नहाबो ना भाई अब। अरे यार, ये तो लागत तलाक कैंसिल करे के मूड में बोलत है। ये बतावा, वकील साहब से पूछे, कै दिन हो गया नहाए? वकील साहब का, वकील साहब वैसे हवाई नहाए, इनका नहाए का या मलिच बना हाँ भाई, इनके नाम हम कंप्लेन मार देब, जान ले। अरे नहीं यार, जान का छुट्टी छुटवा करावा का, छोड़ा, एक जाए, दूसर मार लेकिन छोड़ती ना है, कहाँ से साइन साइन कर रे, कमीनी साइन कर, दे दे साहब, दे दे। तेरा बिगाड़ू जब से आया, हम है, हम है, हम है। एक का, एक बहुत का कहा था है यार? कहा था हम है? अच्छा, अरे, मार भाई, तो। अरे। अरे, ये तो कल यार। राजा, भाई वकील साहब, भाई गरमा जी हैं यार, राजा। कोर्ट में लड़ाई नहीं। ए, यहाँ लड़ाई मत करो। तू साइन करा। अब तलाके ना ले चाहत यार, काहे जबरदस्ती साइन करवावत है? अरे यार, हमका चाही तलाक भाई। सुना जबरदस्ती ना होए। करेजा गन तेल ला दे, तू साइन करा बस। समझे? गवाह दूर चाहते हैं, तू साइन करा भैया। अरे हम साइन करा। साइन पहले, पहले तो हम मेहररुआ करा। अरे यार, गवाहदार पहले सवाल, बस आओ, ये गवाह हमारे कहाँ है? हाँ? तलाक करवाओ खातिर गवाह। मेहरारू है? इनके बियाह हो गया। कहाँ है? घरे है। वो कहाँ है? ये लिया जब वो साइन लागे यार। मेहरारू तो आपन भैया ना लाओ। अरे यार, ले यार। अरे हाँ, संस्कारी नहीं, साइन लागे, दोनों जने पहले एक अपने घरे नहीं बुलाए। अरे यार, तहार दोस्त ते आटा हो। दोस्त, एक साल बहरे बहरे अलग बात है। और बाकी फोन एकर जब घरे पहुंची ना, ब्लैक लिस्ट में डाल देते। दिन में घूमा जाओ के साथ ही। ऐसे बोलता है मेरे साथ ही। अरे यार, तू सब हियाँ मूड ना खराब करा, चला हियाँ निकला ना, लेके चला। हम तलाकनामा साइन कर दिया आज, इनके जितना है साइन करा हियाँ जल्दी। बाप पूत को चर्बी उतर ही नहीं जाए आज। ले। ये तो यार बहुत पढ़ी लिखी है का यार? तब तोका नचौती नहीं है। आंगनबाड़ी होता बढ़िया है, आंगनबाड़ी में ना? हाँ, आंगनबाड़ी में जौन तोरे बाबू लिखाए रहे। बाबू का लिखाइए तोरे अम्मा ने? ले, साइन ही ना करा ले साहब। साइन कर बे। चल। साले ये कैसे ऐसे गवाह लावत है यार? का लिखे हैं, कुछ समझ में आवत है? ये सब उर्दू वाले हैं। चला पेपर ले ले, ले जाता, होइ गया तोहार सब। दे दे, नहीं एनहु दे दे, एक ही ना दे दे, जैसे। इनका ज्यादा जरूरत रहे, ले जाए। तू जा अब, जा, जा, ठंडी में मर गया बस साले, जा। ठंडी में अरे ठीक है यार, रुक जा। जा बेरामी बाड़ू, जा। जा, तू। सर, एकदम बढ़ा है, तबे एक थोड़ा सा। हाँ, जान, वही वाले चला कराए देंगे ना। यहाँ रसियन लावा जाए। ठंडी में आराम तबे पार हो। हाँ, चलते हैं। जा, तोहार लही गए अब फिर। वकील साहब, चलते हैं। चला, ठीक है, चला। धन्यवाद। फीस घरे पहुँच जाए। हाँ, फीस ऑनलाइन डलवा दे है। हाँ, हाँ, हाँ। जाते हो? ठीक है। चला, जा, जा, हियाँ से तू। तू, अरे। आज कोनो कस्टमर आवत ना है यहाँ, साला दिहाड़ी कैसे होई? मेहरारू चाप के मार डाए, पैसा न लेके जाब तो। सब दिमाग खराब है। चली देवर का कहथिन, जहाँ अपने संगे कहा तलकिए ले रहे, वही का कहथिन, चलत कोर्ट मैरिज कर दिन जाए दोनों जने। चला भौजी, अब तो हम तोहरे साथे हइये है। हाँ। तो सारे जान दे, अब हम तो कोर्ट मैरिज कर लेवल जाए। ठीक है। जानती कौन आए हैं? ठीक है। ओ वकील साहब। हाँ? बस हो? तू कहाँ से एमा कनेक्शन भिड़ा ले? अरे भौजी, यही हमार सुबह जाते कोर्ट मैरिज करे। अबे साले, तुम ही तो अपने भौजी ने फंसा ले है। और का, आजकल बहुत कांड होत है ऐसे। तो साले चला आज तोरे घरे हम। सुधर गया यार तू। कोर्ट मैरिज। तू अपन काम करा, हम जौन कहते उ करा, बस ढेर के माथा पंची न करा। जानता अरे यार, हमार दोस्त है, ओके मेहरारू है, काहे न बोलब बे? मियाँ बीबी राजी तो का करिए काजी, जानता है ना? जानता है, लेकिन वो ऑलरेडी हो गया है। तलाक हो गया है, अब इनके हाथ हम थामत है, या देख ले। अच्छा, कब छोटा छूटो तो है भरा? अबे हो गयो, एक आध महीना होता है, देवरे से हम प्यार करी थी, अपन दोनों जने ब्याह करे आए हैं। वहीं करवाए रहे, तो चीन्हत है, हम जानते हैं। तो चिंता यहाँ 10 दिन से तू ना नहात रहा, चीन्हत है, मार अच्छा, पेपर दिखावा तलाक का। तलाक के पेपरवा, रुका, हम लीन है, लीन है। या देख साले पूरा तैयारी करके आए हैं। और का, सब आए हैं, ये सब देखा, यहाँ देखा, इनके साइन ये है, हाँ। कमीनी, और ये इनके साइन ये है। हाँ। ठीक है कि नहीं? हाँ। चला ठीक है। समझो? चला ठीक है, अच्छा कोर्ट मैरिज करत है। हाँ। फीस तो तगड़ी लागे। वैसे तो फोन पे पूछ ली तो उनके मेहरारू है, दू हमारे दोस्त रहन यार। उठा ले रे। हाँ, पूछा जी, उठा ले रे। पूछा जी, पैसा बताओ, पैसा, मुझे अमीर को नहीं पैसा, अरे ये दो गरीबों को उठा ले। पैसा दे देते हैं, आपको घूसे चाहिए, पैसा बतावा। पैसवा ज्यादा लागे। अरे बताओ बे, अब ज्यादा बतावा, जितना लागे 10,000 रुपये लागे। तो 10,000 चिंता जी करा, काका जी, पैसा हमरे पास बहुत है। देखा? ई सब लूट के अपने पतिवा के मार ले है, लागत है एकदम। तू छोड़ा उ सब, तू कागज तैयार करा बस, मार अंदर से एकदम खोखला कर दे है। कागज तैयार करा बस तू, पैसा देत यहाँ सब। तोहार पहले चाल रही, हम जानत रहे। लावा साइन करी, 3-5 दिन करा बस। ले साइन करा। पहले माला वाला पहिराओ तब साइन होए, हमारे सामने भी होए। वीडियो इधर चलाओ। अरे बाबा। प्रूफ होना चाहिए ना। अबे और एक माला कहाँ गया? ले हम दुई जने बहुत ऊ है, हमारे दुई जने के बियाह हो गया। कागज तैयार कर दे बस। चलो कागज तैयार, साइन मारो। साइन मारा। साइन मारा तो का सबे हम बताए थी, अब एक आध दिन मिला कहूँ तो। सारे कांडी जोन करत है ना। चला ठीक है, जा। चला। जा ऐश करा बेटा तू सबे। चला यार, आज खर्चा पानी हो गया है, अब निकले पड़े। अरे, पैसा मिल गया है काम करे। लागत है यार, साला रंडुए मेरे को। आ भैया। का भा, लाए रहे ना रसियनवा? अरे यार, वो यार, का बताई यार, पैसा के चक्कर में वो भाग गए मादरचोद दूसरे से यार। भाग गए? तू सारे कहा तलाक ले ले भाई, तलाक ले ले, दूसरे से करवाओ। कब हुआ? अरे तू कहा रसियन लावत है। गए यार, वो कहे, कहे सदिये करबू, तो उतने में कहा दिया, "नाही, हम दूसरे से करेंगे।" ये लौंडो चीन्हा पहचाना लागत है यार। अरे, ई त हमार दोस्तो है यार। का हो? देखा? कई लीन हम दुई जने बियाह। तो हाँ, मेहरारू यार। तो का के कहे? ए, मारे जिन मेहरारू क हमरे। मारा ना, केस कइ दिए हैं। तो हाँ, कुछ ना है। अबे वकील साहब बैठे हुए हैं। एका जाए वाले मारे कर देते चाप के। के आई? के आई? मन कहत है। के आई? तोका नहीं पहचाना था, देखा था? नहीं पहचाना था बे। छोड़ पहले। जौन के हमारे साथ रोज घूमत रहो। ए, ले, ए। मार दे वो लड़के बे। अरे, ए, साले। ओ, देखत यहाँ। देखत यहाँ इन्हन का। का भौजी? हाथ छोड़ा जिन हमरे पति के ऊपर, नहीं जान ले बवाल होइ जाए, दोनों जने बता देते हैं। तू ज्यादा उड़त गया। तू कुछ न बोलबे मेहरारू क हमरे। हाँ, मेहरारू यार, बड़ा कहाँ जब रही तब रही, भाई हम आए हैं यहाँ। तू ज्यादा उड़त गया। तू कुछ न बोलबे। का सारे कहिए पीछे ना बा। रुक जा, बात कर जा, तू ज्यादा उड़त गया। कहाँ उड़त है? उड़त होई तो नीचे रही। पूरा पैसा लग जाके ऐसी बियाह कैलू। तो कहे तो हूँ समझावत है, नहीं, हमके तलाक, तलाक चाहिए, रसियन लेता है। बना दू भिखारी एकदम। आहा, अबे कटोरा मांगबे, बाप को दूनो जने कटोरा में, यही चक्कर में तलाक लेहा ना, कटोरा ले गया। अरे, आपन भीख दोष ना दे दिया, अपना खुद सही ना आया है, ओकरे बाद कहा दिया हमका दोष दे दिया। जा दे यार। अब यार, भाई, तू बैठा हमारे लगे। यार, तू सबे हमारे मौज गया। यार, जा यार, जा, जा तू सब। चला आवा, हम तू चला जा। ओकर तो ठंडी में पारे हो जाए यार। जा सारे, तोका बहुत बताए तोका। एका कतो मिले चापा जाए। तू का कर जाओ? लागत है यार, ठंडी में रड़ुए मरे के साला। रड़ुआ मारा जब आदत ये वैसे यार कही थी, एक जगह मुँह मारा।